साला का बताई, मेहरारू हमार तुरंत सब्जी बना दे बा। No, no, no. बहुत तेज बोल रहा था। कहो प्रधान चाचा। हाँ, बतावा। तोसे यार एक ही बात कहवइया ही। अरे राजू, 10 बात कहा। कही के रहा दी कही, लेकिन एक बात सुना। हाँ, बतावा। हमरे घरे में जितना वोट बा ना, हाँ। तोहका कुल देवा दे, परिवार भरे के जिम्मेदारी लेत ही। कुल देवा देबे? अरे सब देवा। तहर अम्मा अम्मा सब दइहें? अरे अम्मा बाबू सब दइहें, लेकिन एक बात यह है। अबे लेकिन तोर काकी जौन बा छोटकी, अबे नौगीर बा उहो दे। अरे सब दइहें यार, जब परिवार भरे के जिम्मेदारी लेत ही त काहे न दइहें? चल ठीक बा फिर। लेकिन एक बात हमरो है प्रधान जी। का बतावा? यार कहत ही ने, जौन जीतू सढ़ुआइन आए ने, हाँ, हाँ। ओसे यार हमार बियाह करा देबे तबे। अरे तो जीतुआ से बतला ना। अरे बतला नहीं, तोहारो कुछ सपोर्ट रहे तबे तोहरो सपोर्ट करब हम। चला जीतू से हमहू कह देबे। कहे जिन। हाँ। उनसे कहे कब? जब उनके ससुरारी वाले से निपट लिहा तब। अच्छा, पहले उनके ससुरारी कोर जाई। हाँ। पहले उनसे बतला ली। हाँ यार प्रधान, करवा देते, जान ले तोहार जिंदगी भी चला ठीक बा। का हो यार, जात बाटे नी? कस प्रधान? ऐसे दोनों जने बतलात रहे। ए, बतियाता ठीक बा, ई बतावा, ई डेब्बा लइके सुबेरे सुबेरे हमहू जाई, हमार मेहररुआ जाई, एक्कई डेब्बा में दुन्नो जने निपटत हई। काव करी, सरकार बीजेपी के है। हाँ। हियाँ से नहीं, हम ऑनलाइन कराई थे पंचायत भवन से, हाँ। ब्लॉक पर उनका आदेश आओ, सब काट दे। काट दे? हाँ। एक चीज ही बतावा, अगर ब्लॉक से आदेश आवा त काट दे ने? हमका ना आवत। हाँ। मुख्यमंत्री, प्रधानमंत्री का आवत है कि यहाँ खत्म कर दो, बजट नहीं है। हाँ, तो ठीक है, सब बजट नहीं ने, तो अब की बार न हमार सढ़ुआइन कहत ये है, हाँ। कि अब की बार जीजा वोट उनका जिन देहा, प्रधानी खुदे ही लड़ा। अरे यार, हमका ना, हमका काहे ना देबे? हाँ? मोदी के ना दे, योगी के ना दे ना। हाँ, तो जे कटवावा था, हम तो करते ही। देखा तही बतावा, इतना महंगा पैंट, इतनी महंगी टी शर्ट, एकरे बाद चश्मा, गाड़ी से घूमत हा तू, कहाँ से आवत है पैसवा? अरे, थोड़ बहुत कमीशन मिल जात है। कि तोहे बाबू पेंशन पावत है? बाबू तो हमरे मरियो ऊपर गए। हाँ, तो गए ने कि भेजत ही का ऊपर से? अरे यार प्रधान, हम कुछ कहे हो, जो ये बतलाता है आपस में दोनों जने, हम चलते ही हाँ घरे। यार, हाँ बता, तू बता दे हिला के समस्या अपन। बताई का, जीतू भैया जानता है। ए सारे जूता से मारत तो का, अगर हमें सढ़ुआइन के नाम लिया, पहले बात सुना प्रधान तू। एक काम करता, निकर बे, हमार प्रधान के पर्सनल बात है कुछ, भाग सारे से। प्रधान, पहले बात सुना। बताओ। हम अपने मेहरारू को ना, हाँ। कुछ दिन से बहुत हेंठ देखत हई, केहू के साथे गाड़ी पे आवत है आ केहू के साथे जात, हम पकड़ नहीं पावत हई ओका। पकड़ ना पावत है? हाँ, के आटई? पता लगावा, तोहार काम है, हमार पेट पीराता, संझा तक पता लगाई के हमका बताया। चला ठीक बा, अब बतावा ले, ओका बेचारी के तो हम ही लाइत लई जाइत है, अब इनका हम कैसे बताई दी? अगर बता दी थे तो हमार मामला फंस जाए, हमरी प्रधानी के ऊपर बड़ा चोट जाए। हम कुछ न बताउब, इनका आड़ा बाड़ा ऐसे हम पढ़ाए रहब। घरों के हुना देखात बाटे। यार, यहाँ पर साला तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के ले जाएगा, बता रहे हैं। ए गाँव की प्यारी, पता ना का करती हैं, गरम नहीं करती हैं। का प्रधान जी? का करत रहो घरा में? कुछ नहीं। यहाँ तोहरे चक्कर में याद हम चलाए थे, यहाँ कुल्ले घूमे, और तू घरे में घुसो जात हो। का करी? कहाँ गया वो बखलवा? पता है यार, बढ़िया हम कहूँ घूमत होई। अच्छा, बढ़िया अपना हवा लेता है, यहाँ तुम्हारे गर्मी में डरता है। हाँ। चला, चाय वो है कुछ? हाँ, ले आई। हाँ, ले आओ, चाहिए। कट गया है। पता ना का करे लागी घरा में। तो बहुत गरम बा। निक बा? ई केतना मीठ बनाए है। ज्यादा मीठ होई का? और का, उ दुधवा के थके आई? भैंसी का है। अच्छा, इतके लेकिन खटकरे आई ना होत बा त कैसे? हाँ। हम कहीं और के थोक दूध आई। नाही, भैंसी के दूध है। चला ठीक बा, और सब बढ़िया, बढ़िया बा? हाँ, बढ़िया है। का चाचा? हाँ। एगो लावा चाहिए दे दे। नाहे चाहिए ना पियब, तू जवन चाय पियत है ना। का पियत है रे? भौजी के लगा भांजे बैठा है। तो बैठा है तो का बा? अरे कुछ ना है ना, अरे जौन कहत रहे याद बा कि ना? का याद बा? अरे उहे जौन मिला रहा रास्तवा में भाई। अच्छा हो। और ई बतावा, उ बतिया भौजी से कह दे, भौजी से हम ना कह पावत ही ना, बताए दे। हमें बताई दी? हाँ। जानत या दुल्हन, अपनी बहनिया के बियाह कराए कहन दे तू ऐसे। अच्छा, ओकरे लाए है, इनके बार और देखता पक गा है। अरे भौजी। माँ बहनी तई निक के है, गोर के है। ये तो बतिया ठीके कहत है। अरे भौजी, उनका हम रानी बनाए के रखब, तू हल्के में जिन ले हमें। ई शरीरिये वैसन बा, तूफान। सारे कुल तोर पाक ग बात, काउ कइ पउबे ओके। हाँ, हमार बहिन एमए बीए पढ़ के पास ही है, तू का करत है? अरे हमें जनतू ना, 10-12 छगड़ी जिया ही उहे चराई थे। हाँ। खसियो। हमार भैया, हमार बहिनी से उहे चरवउबा फिर। अरे नाहीं, उनका घरे बैठाउब, हम खाना पीना बनाइ के देइहें और हम खाब, दिन भर काम करब। अरे हाँ, हमार बहिन रानी बन के रहा, तू ले नौकरानी बनाइ देबे। खसियो पाले होबे तै। अरे यार चाचा, त भौजी, जाने रहू, चलत ही चाचा ना फिर मैटर कइ देब, हमहू जान ले। अब ले, वो अपने सब बैठे हैं तो ओकर छाती जरत बा। हाँ, वो आगे लगावे। आग लगावे आए बा, सोचत बा कि या तो हमरो बियाह कराई दे, या तो इन्हों सबे दूर होइ जाए। हाँ, हाँ। तो ठीक बा। बियाह नहीं, कुछ न कराओ भाई। कुछ ना कराओ, हम चलते ही, बाद में मिले होए। ठीक बा। ठीक बा। भगवती गाड़ वाले ने हमरे बहिनी से बियाह करे, हमार बहिन तनी निक के है। ए! हाँ। आई गे हम, तनी चाय बनावा। चाय ओय बनी रही, खतम होई। कहाँ रहे, घूमत रहे अबे? खतम होइ गई? हाँ। पी लू? और का? अकेला ही? हाँ। जा घूमा। रोटी ओटी सेकबू कि नहीं? पेट पिरात रहा करे मैदान। अच्छा। रोटी ओटी बने कि नहीं? हाँ, बने। हाँ, जा, रोटी सेका जल्दी से। चाय इनका पता नहीं कहाँ केका केका पिया देती हैं ये। रहा बुजुर्ग साहब, तोहका दोनों जने के ना चपवा दिन तो बता। चली जीतू भैया के लगे, तब बताई थी। ये है देखा, सबसे बड़ी मेन गलती ती करता है कि दिन भर सोवत है, तबे तो मौका पे चौका मारते बाटे। ए जीतू भैया, ए बानर, ए भैया, अरे यार, सोब्या कुंभकर्णों का दिन भर सोवत रहत है। का हो गया तई का चिल्लाता? कई दांतों का बताए, देख, हम अपने सड़ुआइन बियाह तोहार ना कराओ। अरे बियाह के चक्कर में नहीं बैठबे तो। अब के चक्कर में आई? अरे यार, तोहार खोपड़ी और दिमाग सब सही होइ जाए। केता सही होइ जाए? अरे दिन भर खाए के एक थरिया सोवत अहा, तोहका केथो ख्याल बाटे, कुछ बात पता बा? का भवा बतउबे सारे, खाली बुझा बुझउबे। बताए देब त ना, तो हियाँ ना ऊपर चला जाबे। सही सही बतउबे तो कान के नीचे देई बजाई। अरे यार, मारे मरवावे के में बात ना ना। भौजी जोन ना बाटी, हाँ। यानी कि तहार मलकिन। भवा का औकात हमहू जानते केहू चला था, लेकिन देखे नहीं ने। देखे ना है? हाँ। पहले सड़ुआइन से बियाह तय करावा तबे बताऊ। पक्का बताई देबे? पक्का बताई देब यार, का बताई केथौ तरे ही। जो तोर कसम, तो अपने सड़ुआइनी तोर बियाह कराई देब। सही, डन। सही। डन। प्रधान से उनका चक्कर चला था। यही सर प्रधानवा से? अरे अपन प्रधान जोन बाटेन अपने मौजवा के, टकलू। हाँ? और का? ई बात यह है का? इहे बात ना, उनका हम लमसम 2 दिन से देखत हई। 2 दिन देखत है? और का? एक काम कर, हाँ। हम अबही ने हाँ। अपने मेहरारू के बोल के कहूँ जात ही, ठीक। एकरे बाद हमका फोन करे जब देखे आवत। फोन का, हम तुरंत तोहका बता देब, अगर हमरे बात के विश्वास ना करबे ना, हाँ। तो जान ले तोहरे साथे बहुत बड़ी घटना हो घट गई। ठीक है बे, हम जाती मेहरारू लगे, तुरंते उनसे कही थी। हाँ, ठीक बाटे, हम चलत ही, हाँ? हाँ, हाँ। करे, ओए, का भीतरा बैठी रहा तू? का है चिल्लाता? देखा, हम खाना पीना खाब ना, हम जात ही रिश्तेदारी, ठीक बा? का करे रिश्तेदारी जाता? हम जात ही, सुबेरे आउब, ढेर हमसे बतकही ना करा करा, जा। जितना कही उतना ही करा करा, ना दिमाग जौने दिन खराब है, छोड़ देब तोका हम। करे खूब रिश्तेदारी जाते, प्रधान के बोलाए कि मऊ शॉपिंग करे। हेलो, हाँ प्रधान, हाँ चला लिया कि हमका शॉपिंग करावे। हाँ ठीक है, जल्दी आवा। बैठा। इतना देर कैसे कई दे? अरे जान दिया, हियाँ फिर कंप्यूटर ना फिर आई तब आवा जाए। ओहो, चला दोस्त, आजे तहार दोनों जने के हम बताई थे, बियाह न करवाबू, कै बहिन बहुत सुंदर बे। हेलो, हेलो, अरे यार, तू आवाजिए ना आवत बे, तहार सही से बोला। अरे, कहा तई गाड़ी टेसने पहुँचे वाली बे, रास्ता पे चौराहा पे मिल ले, आई है भाई, निकरता है यहाँ। फिर यार, वह झूठ फूरा वाली बात करबे, अगर ना विश्वास होए, तो वही बाटे, वही देखा तुरंत। हाँ, ठीक बाटे, बस पहुँचइन वाला होइहें। ठीक बा, बतावे के फर्ज रहा हमार, हम बता दीन, मऊ चलत ही। अरे एकदम सरऊ हरदम जय बात बताओ, एको विश्वास न मनिहे। काऊ काऊ देवो बा आज हमका? काहे दिक्कत ले, जौन जौन कहबो तवन तवन देबो। अब तो हमरे साथ क्यों रे? अच्छा। रोका पहले गाड़ी। अरे तू तो रिश्तेदारी करे यार। तू का एक तमाचा मारा तो नीचे उतर, उतर। तू बताओ प्रधान। हाँ। ई के या? का चिन्हत रहन का? चिन्हत नाहीं ने, हम तो चिन्हते ही, लेकिन तू बतायत के या? तो बैठ गए हमरे गाड़ी पे, हम जात रहे बाजार, कहीं हम लिया चला, हम हाँ, जात रहे, हमका लिया चला। इने उ बतावत रहा हमका रविवा। कौन रविवा? तोहार दुन्नो जने का ऐसे ऐसे चक्कर चलत बा। चुप रहता यार, तोहार नेत खराब होत है न सही। नेत हमार ना है प्रधान, नेत तोहार कितनी बड़ी खराबी आए। वह दिना तू टोपी लगाए के मेहरारू हमरे छोड़ गया संझा के, हम तोका देख ना पाए, यही वजह से ना तोका ना वही लगते जुतियाए होई तब। अरे यार, हमेशा जानता ही रास्ता से आवत जाते जब मिलत लिया जाए, लिया जाए, ना, ना, ना। तू कटलाइत लग जाई थे। अब तोहार हम ऐसन हादसा करब ना प्रधान कि पूरा गांव वाले देखी, ई जौन तोहार मूड है ना एकदम करिखा पोतवाए देब, आ तोरे मुँह में करिखा पोतवाए देब, बुढ़वा वाली चड्ढी पहिनाए के ना तोका पूरे गांव टहरवाए देब, तब बताया तू। अच्छा, हाथ जोड़ता है, हाथ जिन जोड़ा। ना होए। ना होए। बहुत गलती हो गई। अब केहू के मेहरारू में बैठब ना, केहू के मन से तो बैठब, अकेले आउब जाब। तो एक काम करा, तू निकल। चाबी दे। ला चाबी। हाँ। अगर दिखाई गया प्रधान, हाँ, ना दिखाब। तो जान ला तोका जूता खार पहिनाई के। हम तो समाज सेवा करा चाहत हैं। हाँ, नहीं, समाज सेवा नहीं, मेहरारू सेवा करत रहा, जा। अगर ये तई बतावी, अगर हम तोका कहूँ ना लिया जाब, तो गाँव के मरद के साथे जाबे? तो का करी ना लिया जात रहा? पहिले चल तो बताई तोका, चल, चल, चल पहिले चल। दिमाग खराब करत है, तई नाक कटावत है हमार, चल घरे।